चाल चले के पड़े। उन्हन भतार काटिन से हम उ सामान लेबे का मानब ना। बतावा, उन्हन भतार काटिन का बूढ़ा नंदिया से पूछी ना, सामान मंगाई ली, बतावा। उतना पैसा खर्च करवाई, ओकरे बाद सड़िया उड़िया देती बाटी दखिना हो, का उनके पकड़ के झटवा देबू चार ललको को। अब्बा रुका, हम सारा सामान अपने दिमाग लगाए हम कुल लेइत है। बिटिया तू शांत रहा, बस हम कुल सामान ले लेबे, तू टेंशन ना ले बस। उन्हन भतार काटिन इतना बढ़ गया बाटिन, अपने मन के होई गए बाटिन, कल मुही उछिन्ना कहीं के। उनके सबसे उ जन बच रही है, उ जन बा दखिनहिया, तो बहुत डाइन बाटे, बतावा। पूछे वाछे ना अपने मन के होई गए बाय, हम बाटी कि ना बाटी, कोनो मतलब है नाहीं उनके सबसे। हम दोनों भौजी बतावा इतना उड़त बाटी, हमका चाही सामान, हम जानी तना, हमका दिलावा बस। अरे अम्मा, तोहका का होई गे? तुसे काहे चिल्लात है? अरे अम्मा, बतावा का होई गे? हाँ? पहले उन्हन दोनों मिली के बुला के लेके आओ, बस कह दा कि अम्मा परेशान बाटी, ई सब हमार छछंद होए। आही रे दैया, अम्मा तू तो बहुत बढ़िया छछंद फैलाऊ। चलो ठीक बा, हम जाते बुलावे। अरे ए भौजी, ए ललका भौजी, दखिना हो भौजी, कहाँ बाटू? आवा देखा, अम्मा परेशान बाटी, जल्दी आवा ए भौजी। हाँ? अरे हमरा जिज्जी, ई अम्मा का होई गे बाटे? ई अम्मा कैसे करत बाटी? अरे मोरी माई, अम्मा का करत बाटी? अरे राम हो, ए अम्मा। अरे अम्मा, अम्मा, ए अम्मा। ई अम्मा कुछ भय ना बाटे जानू दखिना हो। ई उहे समनवा लेहे बाटी देख दोनों माई धिया, वो छतिया बन के सबके सांप लोटत। और कोनो बात नाई ने, कुल मिलाई के अब्बा देखा इतना छछंद फैलई है ना, कि अब्बा जौन तू सड़िया लेहे बाटू कंगनवा, और हमहू जौन समनवा मोनवा लेहे बाटी। अब्बा देखा लेहे कुल निकलवाए और कोनो बात ना होए। लागत बा अपने सब बतियात रहे, रखे रहे, ये सब कुछ कुल देख लिए कहीं दोनों नागिन। का कहती यह जिज्जी, सही का हमहू को लागती बाटे। अरे ए अम्मा, जल्दी से ठीक होई जा, का होई गे तोका ए अम्मा? अरे ए अम्मा, का होई गे? का होत बाटे? अरे हमार बेटवा आई गे बाटे, ई हमरे देहिया में पता न का करंट ऐसा लागत बा भैया, हमका कुछ ना पता, हमका का होई गे भैया? अरे तोहका कुछ भय तो नाई ने बुखार उखार? ई कौनी मेल भूतवन के तरह भुआत रहू है? का होई गे? ले, अब भैया आई गइन, अब ये करिहे सारा सत्यानाश। ई पता न दोनों भौजी के मारे मिले कोनो समनवा कि ना मिले। अरे भैया, हम तो एकदम ठीक बाटी। अरे हमार बेटवा, अरे हमरे बुढ़ापे के सहारा हमार बच्चा, अरे हमार करेजा, हम तो बहुत खुश हई बेटवा, तू आई गया। अरे हमार लल्ला। देखो बूढ़ा टूढ़ा के, इनका देखो भतारी काटा का कुछ छछन रहा इनका। ये ठीक होई गया बाटी। देख लिहू, अब्बे देखा, अब्बे कौन कौन कला फैलावा थी। ये जौन बा नंदिया नगिनिया, ये कहे होई ही काम होए, सिखाए होए अम्मा का। अब्बे देखो दखिनहा हो, अब्बे कौन कौन कला करिहैं। ये सही कहती है जिज्जी, अब ले इनके पकड़े रहा जैसे भूत। अब ये होई ये बाटी एकदम ठीक। अब देखा कौन छछंद फैलावत, ई बुढ़िया के मन का देई गटैया हम दबाए। हमार नाम हो चमेली और हम बाटी सबके सहेली। और भौजी के ताई कौनो आवे सामान, हमरे न होए बर्दाश्त, उ बिना लेहे हम मानी नाय, ऐसे है हम घर घर खेली। ए बबुआ, बैठा तो तनी तोसे कुछ बात करे के बाटे। अरे हमार बच्चा, हम का बताई तोसे, अबहीं दामाद फोन के रहे हैं, उन्हीं दामाद ये कहत हैं कि ये लागे करा विदाई। अरे बच्चा, कोनो सामान बा ना बिटिया के विदाई में, साड़ी वाड़ी लागत बच्चा, बहुत गिफ्ट उफ्ट लागत है। अब ये लागे कहत हैं छठियाई गए बाटेन, कहत हैं नाही यही लागे करा विदाई। बच्चा, कुछु बा नाई, का देके बिदैया करी बिटिया के, बतावा। कौनो बात नाई अम्मा, जब जिदियाइ गए हैं त का करबू, हैं दामाद अब बतियो त ना टाल सकतिउ। अरे कौनो बात नाई न, हम सामान लाए बाटी दखिनहा हो ताई, उहे समनवा दे दे और कइदा विदाई। देख लिहू दखिनहा हो, देख लिहू, इही मारे हमार जियरा जरत है, और कुछ नाई, इही मारे देखे हम नंदिया के जरित है। हम जानी के कौनो सामान देख लेत, एकरे बर्दाश्त ना होत है। बस उहे छछंद माई धिया फैलाए रही। देखो, होई के तसल्ली। ए हमार हमार जिज्जी, बतावा ले, इनके सब उहे अब लागत बा देख ली। अरे हमार जिज्जी, दई दीन जाए, का कीन जाए, नहीं बुढ़िया रहाई ना दे, पकड़ के झोंटवा खींच खींच मारे दीदी। अरे ए ललका, जा लइके आवा समनवा जवन लइके आए रहे, वो दई दा अम्मा का, कई दे विदाई। जाई थोड़ा रमेश से मिल आई, बहुत दिन बाद आए बाटी, जाई अपने दोस्त से मिल आई, और जा वो समनवा जौने लाए बाटी, वो दई दा अम्मा का, कई दे विदाई। अरे अम्मा, तू तो एकदम पिक्चरिया में का हीरोइन बाटियो, बहुत अच्छी एक्टिंग कइले थू अम्मा। अरे मोरी माई, देखो हमारी एक्टिंग, ई है बूढ़ा कला। तब तो इन्हन पतोहिए सही रही है, नन भतार काटिन सुनती ना है अक्को। अब इनके सबका जवाई थे नैहरे, पहिनवाई थे साड़ी। अरे अम्मा, मजा आई तोहार एक्टिंग देख के, इतना मजा आई। बतावा भैया जानेन सही में तू परेशान है। हाँ, इन्हें भतार काटिन के साथे कलई खेले के पड़त है हमका। देखू दखिनहा हो, देख लिहू, इहे मारे हमार जियरा जरत इनके सबका देखे। जान ले, उहे समनवा देखी, इनके सबके छाती पे जैसे सांप लोट। इन्हन भतार काटनी मोटकी बुढ़िया के मन कहत गटइया दे दबाए मोटका का। हो जौन बाई नंदिया चमेलिया, एके बरवा अरवा दे चार। अरे जीजी बतावा, यतनी कला बाटे इनके सबके अंदर आया, या मोरी माई। या, इहे दे थे, इहे तोहरे दोनों जनी के चाही ना, या इहे ला, और अब की बच्ची बताई देत है, अब की ससुराल में रहू कुछ दिन, ना तो साल के 12 महीने यहीं पड़ी रहा थू। अरे भौजी, हम काव करी, अब तोहरे जौन जीजा बाटेन, तो हम काव करी, वो कहा तो नहीं, आज विदाई करत हो, आज आवे बा तोहका, तो हमका आज जाए पड़त बाटे। अरे जीजी, दे तू इनके सबका सामान चलित घरे, और सही बताई कि खनवा में सझवा के देवे जहर मिला, दोनों जनी खाई लेइहैं, उल्ट जइहैं। वीडियोवा बहिनी अच्छा लागे तो लाइक कर देत जा बहिनी, लाइक करे में कौनो पैसा थोड़ी ना लागत है, एक लाइक कर दे में भैया का जाता है हो बहिनी, लाइक कर देत जा हो, कमेंट करा, शेयर करा, और हाँ हमका सपोर्ट करा, हमहू तोहरे सबका सपोर्ट करब बहिनी। भैया बहिनी आप लोग सब सपोर्ट करिहे हमका, तब हमहू आप सबका सपोर्ट करब। हमार वीडियोवा कैसे लागे एक बार बतावत तो जा भैया लोगन, लाइक कर देत जा, कमेंट करत जा और शेयर करत जा। ए भौजी के नंद लोगन, वीडियोवा अच्छा लाग हो तो लाइक कर देत जा बहिनी, सपोर्ट कर देत जा हो बहिनी। अरे ए दखिनाही, ई कंगनवा केका दीन जाए? अरे वीडियोवा में बतावत जाई कंगनवा देई कि नाई, अच्छा लागत देख अपना धई लेई, एका रखाई देई नंदिया का दिया, कुल तो नंदिया लई लिहिस बहिनी। बतावा लेनी इतना दे दूर से मंगवाए हमार पति देव लायन और हमका दिए के पड़ी।